गुड़िया, हे गुड़िया! का होइ गई तुहैं दादा, तू काहे ना जागत बाटिउ? उठ जातिउ गुड़िया, उठ जातिउ। तोहरे मुँह पर हम पनिया के छिटवा मारेन, तबउ ना तू उठै जानत हिउ दादा। मने जवान मरद हट्ठा कट्ठा, आ देखा सुन्नर हुअट, मरद तोहरे सामने तोहार बाटै, लेकिन तू ही बुढ़वा खरती बेहोश होती, बुढ़वा खरती, दुई लड़िका के बापे खरती। ए गुड़िया, गुड़िया हो, कहित बाटै रामदेव उठ जा, ना तोहार माई दादा हम्मै कोसिहैं, हम्मै। कहिहैं कि तोहरे कारण हमार बिटिया बेहोश भा बाटी। सासू अम्मा, हे सासू अम्मा, नाहीं आवत ही तोहार बिटिया होशी मा। कहाँ है तू, कहाँ है? हे आवा ससुर जी, हे आवा ससुर जी, देखा यह गुड़िया होसात नाहीं बाटी। नहीं, ऐसा नहीं हो सकत, नहीं, ऐसा नहीं हो सकत। बनवारी जी, हमसे दूर ना जाओ, दूर ना जाओ हमसे बनवारी जी। हे अम्मा, अम्मा रोक बनवारी जी के, रोक अम्मा बनवारी जी का, कहाँ जाती अम्मा छोड़ के, रोक अम्मा, बाबूजी तू रोको, रोको, कहाँ जाती बनवारी जी, कहाँ जात हैं? गुड़िया, हे गुड़िया, उठा हो। का होइ गए हमरे बच्चा के? का होइ गए? हे भैया, भैया हो, काहे ना तू डॉक्टर के बुलायो? काहे ना बुलायो डॉक्टर के? मने डॉक्टर बुलावे वाली का बात बाटे? खाली बेहोश है त भा बाटी हमार बिटियावा, कौनो बीमारी सीमारी थोड़ी ना भा बाटे गुड़िया के पापा। तू हयाओ। मने हमारा बिटियावा खटियावा परी ही, हम्मै तनिकौ नीक नाई लागत। तनिकौ नीक नाई लागत। कान का होई गए गुड़िया के? कान का होई गए? कहा सासू अम्मा, ससुर जी, हम सुन्नर नाई हन का? हमरे मुँह मा गोबर वोबर लाग बाटे, या माटी वाटी लाग है, या हम करिया कलूटा बाटेन? तोहार बिटिया हम्मै देख के बेहोश होई गई, जैसे राक्षस देख लीस, राक्षस। राम दे, राम दे गुड़िया, तू उठ जा, हम फेयर लवली लगाई ले, फेयर लवली। और गोरहर होई जाब गुड़िया, लेकिन तू उठ जाओ। हे गुड़िया, गुड़िया, उठ जा हमार गुड़िया, उठ जा। हे भैया, टेंशन ना लियो, उठ जाई हमार बिटिया, उठ जाई। कान का आवाज ना होई गा बाटे, बेहोश होई गई, बेहोश। वैसे तोहरे में कौनो प्रॉब्लम नहीं बाटे, नीक सूख तो तू हइये हयो, लेकिन हमार बिटियावा ना अटैच होई गए रही बनवारी से, वनहू लतखुअर निकरिन, लतखुअर अपने माई घता। अब होत बाटै डरामा, होत बाटै मिलो डरामा। हम त पहिलवे कहे रहेन, हमरे भौजैया के नतिया से बियाहवा कराई दो, गुड़िया का कराई दियो, लेकिन तोहरे लोग मरद मेहरारू मिली के हमरे नतनी का जिंदगी तबाह कई दिहो, तबाह। हे बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कई दिहो, वीडियो के लाइक कई दिहो, आ एक ठो कमेंट कई दिहो प्यारा प्यारा। हे, हे झटहिया, हे, हम्मे ताक, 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 जब से आए रहे यहाँ तोर गलवा बहुत बाजत रहा, हमरे बराबरी करत रहे हमार। हाँ? आ आज घरी बिटियावा को खटिया पे सुताया बाटे रे, झटहिया हमार, ताक तब यहरिया। हा, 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 बुलुका चुअत बाटे, गंगा बहावत हई। हे दादा, बाढ़ आई जाई पूरा गउँवा मा। रोई लियो, रोई लियो, भतार काटा के बिटिया, जतना रोवे खोए वतना रोई लियो। मने हो लियो, ई तोहार बिटिया जवन बाटी ना, होश में नाई आवे वाली ही जल्दी, काहे कि तोहरे लोग, तोहरे लोग ओकरे संगरिया ई करमवा किहे बाटे। सासू अम्मा बहिन, हम तुहसे बतुआ के मूड मा नाई बाटेन, नाई बाटेन तुहसे बतुआए का मूड मा। नाई ते अब सोच लिहा, सोच तोहरे संगरी दुर्दशा होई, दुर्दशा। का दुर्दशा होई रे? का दुर्दशा होई? जानत नाई बाटे, हमार बेटउआ हमार बात मानत बाटे, ना कि तोर बात। अब्बा कहि का पिटवाई देबै, हमरे नतनी के जिंदगी तबाह किहे बाटे। के नतनिया तोरे जिंदगिया बर्बाद किया है, के तबाह किया बाटे? तुहसे नीक त क्यों नहीं जानत होई हमरे सासू अम्मा? तुहे त हम छोड़े वाली नाई हयन, नाई पंस होई तुहे छोड़े वाली। बस एक बेरी हमरे बिटियावा के जाग जाए दियो, जाग। सबसे बड़ी गलतिया त तहार बाटा। यह लिया, यह लिया नानी, तोहार मैया वैसा है टिया पर वैसे तू बाटिउ। अपने गलती का सजा हमरे थोपा थी, हमरे पे। हम नाई हुई, हम नाई हुई कसूरवार, तू हुआ, तू। नानी नहीं ता। रुक जाओ चाची जी, चाचा जी, टेंशन ना लियो, टेंशन। रुक जाओ, गुड़िया के एक ठो दवाई खवाई दे, बब्बा होश में आई जाइए, होश में। ये नहीं तो दवाइयो नहीं मिलत बाटे, हेरी था चाचा जी, चाची जी, हेरी तो बाटे। तोरे दोनों जने टेंशन ना लियो, तोरे बिटिया के हमरे कुछ नहीं होई देबे। मानी थे हमरे घरे आई तब प्रॉब्लम नहीं भा बाटे, लेकिन हमरे कुछ नहीं होई देबे कुछ। अरे हमार बच्चा, एमा तोहार कौनो गलती नहीं बाटे, तोहार नहीं गलतिया बाटे हमार हीरवा। कुल गलतिया तोहरे बूढ़ा का बाटे, एमा जो हम मिली जइहें, मिली ना, तो वन्हे और बजाइब हम बैंड बाजा घटना और बजाइब। हमरे बिटिया के जिंदगी तबाह कई दी, जिंदगी। भतार काटा के जब बियाह नहीं करे के रहा, त का करे के, का करे के आई के ताकी झाकी कई दीही। हमार चाची जी, हमरे बूढ़ा के आदत है, ऐसे आदत। आ हमरे बेबस रहन रखा बाटे, का हेरी, इम कैसे हेरी? हेरित बाटे, अब मिल जाए त नीके बाटे। हाँ? अब दवाई अवाई हेरे कौनो फायदा नाई बाटे, कौनो फायदा नाई बाटे दवाई अवाई हेरे। हे गुड़ियावा के अम्मा, हे नगिनिया, नगिनिया रे, तहीं डसे है हमरे नतिनिया का, तहीं डसे है। तनिक भर चुप नाई रह सकत है का? आय, तोरे मुँह में हम टेप लगाई दी, टेप। हाँ, नहीं तो गरियावा नाई चाहिए था, का मतलब ही नाई बाटे, तू कुछ काबू कुछ। चुपाई मारी का जहाँ ठाढ़ हयू, वहीं ठाढ़ रह्यो। हमरे बारे में, हमरे बिटिया के बारे में, हमरे मर्द के बारे में कुछ बोलियो नाई, अंट संट नाई, जानत नाई यू। तोहरे झोंटा उखारब। तू ही हुआ यहाँ कुल के कारनामा के जिम्मेदार तू ही हुआ। ए हे हे, दूसरे के लहखड़िया सगुन देखावे, आपन पिछवाड़ा कुकुर से नचावे, उहे वाली बाटा। हे, ए चाची जी, खाली एक बेरी कहा, एक बेरी कहा, अब ये सुई कोच दी तोहरे बूढ़ा के पिछवाड़ा मा। बहुत पिछवाड़ा कुकुर नचावे कन के मन कहत बाटे। मने हो लियो, नतनी बेहोश परी ओकर चिंता नाई बाटे। बस एक दूसरे पे खाली इल्जाम पे इल्जाम लगावत चली जात बाटे। जहाँ तक हम जानित बाटे, ए बूढ़ा टूढ़ा, तोहरे बाटे गलतिया कुल तोहरे। हे, काव कही हो ललकनू, काव कही हमार गलती बाटे? हमार का गलती बाटे? तोरे बुढ़िया के गलती बाटे, बुढ़िया का। हमार बुढ़िया जाए भाड़ मा, आ तुहू जाओ भाड़ मा, जानियो? काहे जाई झाड़ मा? काहे जाई झाड़ मा? तोर बुढ़िया जाए झाड़ मा, हम नाई जाबे, नाई। या ललकनी देख, देख फालतू का बकवास हमसे ना किए जाने। अरे ललका जीजी, उनके मुँहे ना लागा, जानत हयू ना, उल्टा सुनिए वहाँ उल्टा, सीधा बोलबू त उल्टा सुनिए, ये से बढ़िया बोलबे ना करउ। ये दखिनाही ते उ कुल छोड़, ते पहिले दवाइया ढूंढ दवाइया, नहीं जानत नहीं बाटे, अगर गुड़ियावा के कुछ होई जाई ना, त नई नवेली दुलहिन हो चुड़ैल बनि के यहाँ भटकी, हमनी के परेशान करी, परेशान। ये जीजी, कौनो बात नहीं, परेशान करिए त हम जोगी जयपाल के बुलाई लेबे, जोगी जयपाल के, जानी जीजी। हाँ, इतना बड़े बड़े के हम जानित बाटे तांत्रिक बाबा के। नानी हमार, इहे कुल तू सोचबू, इहे कुल खाली तोरे अउते बाटे। चुपाई मार के दबैया ढूंढो, दबैया। जा बूढ़ा, जा यहाँ से डोली जाओ तू। डोली जा, नहीं तो हमरे बिटिया क हलतिया देख के हम्मे नहीं रहाइस नहीं बाटे। अब्बे तुहे उठाई के यहीं पटकब, अब्बे बिटिया के बगली में अपने सुताइब, अब्बे तुहे जानी जाया। आ, आ एक बेरी त हमसे भिड़ी जा, देखित बाटे ते हमसे जीती जाबे। आव, आव, तोर लड़क मना बाटे, हम लड़बे, आव, आव। तू ऐसे नहीं मनबू, नहीं मनबू तू ऐसे। तू है, आ जान हऊ गंगाराम के बिटिया, गंगाराम के बिटिया ओटे रहत है ना, वन्ने। दूनो जनी के एक्का संगरी बान्हि के, आ ना पटके न फट, फट, त हमरा उ नाव नाई। रुकी जाओ, रुकी जा, तू हम बताइत बाटे। यत्थु महतारी कुल सबर कैली कुल, लेकिन बिटिया के संगरी अपने अत्याचारी नाई सबर करी नाई। आ चाहे तू जे क्या हुआ, बूढ़ो टूढ़ो, चाहे हमार सासे हुआ, तोहार हम सासत कइ देबै, सासत। ए चाची जी, हले ये सुइया लइ लिया त, लइ ला ये सुइया, इम जाई के दवाई भर लियो, आ लगाई दे बूढ़ा के, लगाई दियो, माटी के मुँहे खतम होई जाए को। का कहे रे? हे ललकनी का कहे? मने ई का कहत बाटे ते? पिपी मुँहे का खतम हुआ कहत बाटे? सही त कहत हई ललकना बहिनी, सही त कहत हई। तू है आ ललका बहिनी के बूढ़ा के दूनो जनी संगरी बान्हि का तालाब आ पखरा मा फेंक दिए, फेंक ईटा उटा बांधे दिए, ताकि बाहरे आए ना पावा, बूड़ी जाओ, बूड़। भागी जाई दादा, भागी जाई, नहीं कुल के कुल विद्वान बाटी, विद्वान, धोई दी है अम्मा धो। हे गुड़िया, गुड़िया, अब तू उठ जाओ दादा, उठ जाओ, काहे सबके परेशान करे हई? ये हमारे बाबू परेशान ना हुआ, परेशान ना हो, हमार बिटिया सूती नहीं रही 2-3 दिन से, सूतत ही सूतत। ये गुड़िया के पापा, तू गुड़िया के देखा, तौलिक हम तोहरा माई का सोझ कई के आइत बाटे। ठीक है गुड़िया के पापा, हमरे बिटिया के ख्याल